सरकार की नाईं, भगवानो तेला लगवावत है। इनाई चाँप के बरस जाई, बस एकदम बही बही जात खेतवा वतवा। अरे खेतवा नाई, पनिया बही जात। ये तेला लगवावत हैं का भगवान, एकदम अत कइ देहला। एतना गर्मी त नाई कहियो देत रहला, अबकी काहे एतना नाराजगी सरकार? ऐसे बौराइल बा, ऐसे तुहूँ बौराइ जात हवा। अरे कुछ रहम कर दे तनकी जनता के ऊपर, तू ही, तोरे हाथे कुल है, काहे एतना अत कइले हवा? बड़ी परेशानी बा, कुछ कैसे रोजी रोटी चले, कुछ समझ में ना आवत। ए भैया, तनी आराम से चलावल करा बाबू साइकिल। राम राम। बढ़िया है। ये गर्मी ज्यादा लगत है, हम गाड़ी चली वही बगिया में तनी बैठ ली। अच्छा। का हो, कैसे आना है भाई? अरे, तनी काम रहल है, बहुत जरूरी। हाँ, बिना काम के कहाँ अइबे करबा तू? ओसना दर्शन देबा कि लाला चली हाल चाल पूछी आई। ना, ऐसन बात ना आई, तब टाइम ना मिल पावत ना। अच्छा, टाइम। हाँ। टाइम तो इतनी खराब चलत है कि जौनो कोनो सीमे ना रह जाते। सेला बदलवाए देने टाइम में तो। बढ़िया थे। अरे, वो टाइम नहीं। हाँ। यार, सरकार टाइम खराब करत है या यार, भगवानो टाइम खराब करत है। भाई, सेला डिस्चार्ज हो गया। यार, कुछ जनतो टाइम खराब कर देती है। वो कहा तारी तनी पैसा चाहत रहलो। पैसा? हाँ। पैसा तो देव नाहीं भाई। काहे हो? तू कह के जावा बस एक हफ्ता खातिर, अइबा एक महीना बाद, 2 महीना बाद। नाही, नाही, अबकी 3-4 दिन में दे दे तनी, आवे वाली है खेतौनिया वाला पैसवा ना। अच्छा, किसान निधि आवे वाली है? हाँ, हाँ। देख लिया भैया, दे दिया। दे दे, दे दे, वो 3-4 दिन में आवे वाली है, दे दे, तनी काम में ना आए, तइबे ना आए, मंगाई, जरूरी काम है। और देवे के केहू के। अच्छा, अच्छा, ये बात है। हाँ, हाँ। तो ठीक है, ले दे देत है। लो। लेकिन दे दिया भाई टाइम से। ना, ना, दे। काहे से ये हमार रोजी रोटी है। अच्छा। हाँ। दे दे। कितना चाहता? 2000 चाहता। 2000? हाँ। अब देखा जवन होए, तवन दे दे। रुपया तो बहुत है, रुपया के ना दिक्कत है। दे देता कुले। कुले तो 5000 है। हाँ? हाँ। ना, लावा 2000 से। 2000 चाहिए? हाँ, दे दे 2000। क्या? लावा। हाँ। हाँ, ठीक है। ठीक बा? 20 नोट है 100-100 के। हाँ। 2000 बा ना? हाँ। चलो, ठीक है। देखा, ओकर ब्याज भाई टाइम से दे दिया। ब्याजवा कितना होई? हाँ? कितना? बस ज्यादा नहीं। हाँ। बस 1000 ब्याजवा होई ओकर। ओ, आधे आध ब्याज लेते हैं हम। भैया, हमार परसेंटेज जानते हवा, एक नाते हम सब दे देना है। चलो, अच्छा, ठीक है, ले लो। ठीक है? ठीक। हाँ, ब्याज सही दे दिया ओके टाइम से। ठीक है, ठीक है। अच्छा, चलो, ठीक है। ठीक है, और जल्दी लौटे कोशिश करे, कोशिश करे। ठीक है, ठीक है, राम। हाँ, घरे आवक ना पड़े। नहीं, घरे ना आवक पड़े, घरे चलावा। का कहिया, बड़ी गर्मी है, घरे रहे तो पसीना से भीग जाइल जाला, और ये बागी में आवे तो हवाइये बंद होइ जाला। का बताई? का हो टेलर? का हो? अरे, कहाँ ई मुसटवा उसटवा खोल के जाते हो? यार, इतनी गर्मी पड़ती है, यही नाते गाड़ी चली तन की हवा ववा ले ले। गर्मी तो है। हाँ। और कहाँ यार जाते हैं? बस ऐसे कहली तक हवा ववा ले ले। हाँ, भाई, इतना है गर्मी। और कहाँ तू घूमत? हमहू ये गर्मी के नाते बागी में बैठल है। का थी ना? हाँ। तनी 100 ठे रुपया देता। 100 ठे रुपया? हाँ। तू का? अरे उधार दे दे, ले लिया 2-3 दिन में। पैसा तुम्हें देवही लायक ना है। वो काहे? हाँ, पैसा रहे ही तबो न तुम्हें दे, और है देव ना है। अरे इतना खराब हमार क्रेडिट है? क्रेडिट सही है ना। हाँ। एकर लेबा के देवे ना जनबा। नाही देब, काहे ना मर्द? अरे तनी मजबूरी आयल ना दे ना, पैसा तो है लेकिन देब ना। हाँ। अरे ले लिया बिहान परसों में। तो अगर दवाई हम खुदे लेवे के देखत हवा जवन हो तुम्हें। हाँ। पैसा दे दे। ना। हाँ। तब? ना वो पैसा है, लेकिन दियो ना। चला भाई, जब ना देबा तब का बताई अब, दूसरे केहू से लेब। चला। जाई? जा, जा तब जब ना देबा। ललवा पूछत रहल हो तू। हाँ? ललवा पूछत रहा, भेटाल रहे। ललवा वैसे पूछत रहा। अच्छा। हाँ। चली देखी का मिले, पूछी सुरजा कहाँ है। का टेलर भाई? अरे लाला भाई, ठीक है? ठीक बा? हाँ। अरे का दे, सुरजा के देखला कहीं? हाँ, वहीं बैठल बा। अरे पैसा दे डाली ओके। अच्छा। बड़ा नरक कर डाला, पैसा देवे के नामे ना लेता। हाँ। का करना, चाबी ले ले जवन है। का करी हो? हाँ। टेलर भाई, सीजनी चीज यार मिल गया। हाँ, तो खा के मुआ। सीजनी है। का करते हैं, देख ले मिले। देख ला, खोजा, जौन मने दे देला, खोजा। हाँ भाई, खोजे ही बा, का करब? जा, खोजा। टेलर पैसवा ना देहने मर्दो, नहीं तो बतावा, हमार गांव में इतनी खराब क्रेडिट हुई है। लागत है कुछ काम बढ़िया करे के पड़ी, ना तो काम गड़बड़ाई जाई, डूब जाई हमार क्रेडिट। हाँ, काम में कौन देखी। अरे दादा रे, ई तो ललवा आवत, भाग ले। इधर है, भागा था। जा, बताई ले। मोटका आई गया, मोटका। अरे, नहीं रुका, आई गई। अरे, सारा मोटका आई लागत पकड़ाई अब का। ललवा आई, आई लागत है मोटका। कहाँ गए? वो ताकत बा है सारा। भाग लेहले। चला भागा बच्चा, देखी कब तक तू भागे ले। कहियो न कहियो हाथे लगबे करबा। हाँ, तो तू समझ जावा केहू के हत्थे हम पड़ गया भाई। जदे मिला वदने तुहार तो हड्डिया गुड्डिया भुरकुस कइ देब। अरे गयल। हाँ, आज तो बाल बाल बची जी। चलिए अब हम निकल ले यहाँ से। हाँ। चलिए निकल ले। भैया, न जाना ला। के भैया? कैसे? अरे रुका, देखी, हम मैनेजर से परेशान है। हाँ। सारे जौन है लोन दे दे, परेशान करिए, दोपहरिया में दौड़ावत हैं। अरे धुबियो खूब चापे का होत बा। कहाँ है यार? नमवा जौन है, सूरज सन ऑफ गंजूलाल। सूरज सन ऑफ गंजूलाल। हाँ। भैया, उनका एड्रेस तो है यार, कहीं रहा है ना। मिल जाई है। हाँ, आज सुबह टाइम मिलल ना, लेकिन हम देखले लुकाई गेल। तो आपको तुम्हें कुछ बाकी की है का? अरे, बैंक के 4 लाख के लोन निकलवले हैं। आहा, अब समझ में आल। भैया, हमहू को बेवकूफ बनौले है। रुपया लइ गए 2000। डाले के बाद 3-4 दिन में दे जाओ। अच्छा। आज हफ्ता बीत गया, ना नजर आया। अरे, तो आज हफ्ता बीत गया यार, हम तो बहुत परेशान है बैंक के वाले से। सहयोग देता ना, तो उनका खतौनी जब्त करा देता। सरकार का आदेश ना है। हाँ। यो बात है। हाँ, सरकार का आदेश ना, खतौनी खत्म कैले के। अब ये है कि कार्रवाई जारी रही। जारी रही? साहब, कौनो हमसे आवश्यकता रही बताई हैं। ठीक है, साथे चला, उनका पहले पता करी। ए साहब, हम पैदल कहाँ तक चलब? गड़िया बैठा। गाड़ी बैठी? हाँ। चला तब चल चला। एक जन के यहाँ और चले के है। अच्छा, अच्छा। जोखन के यहाँ। जोखन के यहाँ? हाँ। अच्छा, अच्छा। चला तब ठीक है, देख लिया। हाँ, चला। चला बैठा। ठीक है, चला। चला देखी, भेटाई यहाँ तो बढ़िया है। बैठ जाए? हाँ। आई पकड़ा डायरिया। रजिस्टरवा बड़ा लंबा लिया। अरे भैया, एमे बहुत देखा साहब, देखा, वो क्या होगा, देखा। हाँ, उतारा था, पकड़ा, पकड़ा। ए, उधर, उधर, उधर। उधर नीचे। ए, नीचे आओ, नीचे आओ। नीचे आओ। नीचे आओ, नीचे। का बा साहब? नीचे आवा ना, जो गोड़ा पकड़े ही गिरे वो हाथ से। अरे काम बोला। अब गिरवा कच्चे से। का भाई बतइबा? यहाँ पैसा काहे नहीं दे रहे थे भाई? पैसवा का करी ना आवे। साले खतौनिया पैसा आई। हैं? आज पैसा तो खतौनिया का है। खतौनिया ना हमरे नाम है, कहाँ से पैसवा आया? खतौनिया के दादा के नाम हवे। उ तो पैसवा लेवे के नाते तोहाँ से कह दे कि खतौनिया का ई पैसवा दे दे। अच्छा, रंगा बोला था ले। रंगा ना, का बताई ना, अब ले लिया 2-4 महीना में। आई साहब के कहाँ दौड़ावत है? कहो साहब। नीचे आओ, नीचे आओ पहले। का बे तू है? निचवा आइबे? नाहीं, निचवा ना आइब, देखा, तनी जौन है आम तोड़क है, बाद एक तुमसे मिल लेब, चला। जेल जाबा, जेल। काहे जेल जाब? लोनवा के भरी? लोनवा भर देब ना। कैसे? ऐसे अरे, भाग, भाग। नाहीं, भागत कहाँ बाटी? अरे, पैसा वैसा कमाई जाब तो भर देब। अबे ना मौके बाय। अच्छा, पहले नीचे आओ, बताई। नाहीं, नीचे तो ना आई, नीचे ना आई साहब। आइबा? नाहीं, हमें देखा आम तोड़े के। चढ़ी? अचार बनावे के आम तोड़ के तब है नीचे। अच्छा, ठीक है, कब तक लोन भराई? देखा भाई, 2-4 साल में भर देब हम। 2-4 साल में? हाँ। चला, ठीक है हो। चला, अब तो फसला है, दू के दोनों जने चला। आवा चल जाए।